अरे मोटकी, काहे खड़ी हइस रे? आइके पहुड़ जो ना, आइके पहुड़बी ना, एतने जुगर ठंडी हुअत है। ई ना है कि मोटकऊ आइके पहुड़ी जाए, हमरे लगे सूती जाए। तनिका जवन आहे लगे रहे से तनिका गर्मी बनी रहत है, नाही तो भैया जानत हा, एतने जुगर के ठंडी हुअत है कि हम काव बताई। अकेले जो पहुड़ा रजइया में ना, तो रजइया बिस्तरवा बहुत देर ले गरमावे नहीं करत। और जो ई मोटकी हमरे लगा रहत है, तो बड़ी जल्दी बिस्तरवा गरम होई जात। कनी काव खात है भैया ई मोटकी, पता नहीं काव खात है, अतनी हाली बिस्तरवा गरम होई जात कि हम काव बताई। लेकिन ई मोटकी है कि हमरे कहे सुने के एकदम बहिरे है, बहिरे है, लेनी काव करबे करी हम। हाय भागा, तोहरे शरम यहाँ की है कि नाय दजरू पुताऊ? कलिया चला जा। खोखी मरे तनी आवत या है, अब्बे तोहरे लगे वल्ली जाब ना, तोहरे खोखी आवे लागे, समझा? छुआछूत के बीमारी लागी जाई। तोहरे एके कुल के तो ध्यान आहे नहीं कि कोनो चीज बेराई ली। खांसी हमरे ऐसा ही पकड़े है, आ इनके लगे हम सूती जाई, इनके लगे हम पहुड़ी जाई। कसके तू कहत हा, तोहरे मुँहे कसके समात है कि हम तोहरे लगे पहुड़ी जाई भल बनी के, हाँ? तू बड़ा आवा हा, बहरजवा तो कहा कि हम भरी जवानी में तोहरे लगे नाही लेट पहुड़न, नाही सूतन, अब हम बुढ़ापे में तोहरे लगे बैठब, तोहरे लगे उठब बैठब। बिटिया पतवा वाला होई गा हा तू, दमाद वाला होई गा हा, नाती पोता वाला होई गा हा। अब आज जो हियाँ केहू ना है ना, पतोहियो ना है ना, तब आज तू भला हमका संध्या में बलावत हा कि आवा चली आवा वल्ली जा, जवन है तनिका बिस्तरवा गरमाए जाए, अरे भवानी परे जाए, निमहुर कलियक चला जा तू। भगवती काटे इनके लगे हम ले जाई। आज तो कह दहा, अगर आज के बाद ई जबान तोहार निकल गए तो खबरदार यह जान ले, राखी लगाए के तोहारे जीभ हम बहिरे न खींच देहन तो हमारे नाम मोटका जिज्जी ना है। अरे दादा रे दादा भैया, ई तो मोटकी जवन मेर गुस्सान है भाई। अरे भाई, ऐसे दूरे रहे, ऐसे दूरे रहे भाई। एके जो जान लिया कि गुस्सा हाई पावर होई गई, एकदम हाई वोल्टेज पे अपने आए गए ना, तो यह जान लिया भैया कि कब नंगा तार छुई जाए, कोनो भरोसा ना है, ना उठा के पटक दे बिजुरिया कि ना है हमका। यह जान लिया भैया, ऐसे हम 10 फीट दूरे रहित है, ऐसे हम दूरिन बनाई रहित। ई भतार काटी है जान लिया, जो मनहग रहत तो मनहग रहत बुजरी, और जो एकदम से जान लिया कि रूठ गए ना, तो फिर जान लिया हमरे बस के बहिरे है भैया, बस के बहिरे है जान लिया। यह जान लिया भैया, हमारे नाव भले बनवारी पांड़े है, लेकिन भाई मेहरारू से दुनिया डरानी। पुरखे गजब कहत रहे कि भाई मेहरारू बहुत अपने जो औकात पे आई गई ना, तो फिर मनसेधू के एक चूड़ी ढीले हुए पड़ जात है। और कहावत भाई एकदम फुरे आए फुरे। यह जान लिया कि हमरो भाई रूह कांपी जात है। हमहू यह मोटकी भतार काटी से 10 फीट दूरे रहित है। जो ई भाई एकदम जान लिया गरजई लागत ना, जो ई गरजनी पे आई के उतारू हो जात है, तो जान लिया फिर हम ठंडे पड़ जाइत है। हमार भलाई यही मा है। अब हम चुप्पे भैया पहुड़ जाई, चाहे ठंडाए चाहे गरमाए, हैं ये जाए भतार काटो अपनी ऐसी तैसी मा। का तू हरिया बतलात हा चपर चपर आए? ये हरिया बतलाए, हरिया मुँहा कई के? अब्बे तहार ना जिभिया हम खींच के बहरवा कई दी जतनी औकतिया बा। अब्बे रजइया रजइया उठा के फेंक दियब। जतनी तोहरे ठंडी लागी होए ना, अब्बे लाए के एक बाल्टी ठंडा पानी उलच दियब। जब तू सुतबा तो मजा आए, अब्बे पूरा बिस्तरवा, पूरा बेडा वेडा हम गील कई दियब। जवन तू अपने मन के बहुत भा हा। या तो चुपाई मार के ना, चपा चपाई मार के तू पहुड़िन जाए, एका जान लेहा तू। चपचपाई मार के जो तू पहुड़ी जा, यही एतने में तहार भलमनसी है, नहीं त का जान लिया, मोछ तो तोहरे है ना, मछमुंडे है तू। आई जौन तहार जुल्फी देखात है ना, एका उचार के हम फेंक दियबै, समझा? बड़ा तू आवा हा। सोई जाया, नहीं तहार अब्बई गल्ला है सखिया ना, बहरवा के फेंक दियबै। और हम जात हई भाई, हमें रसोइया में कुछ काम है, समझा कि ना? अरे जा, जा, जा महारानी, जा, जा, हम तो यह सोचत ही, जा, जा, कल्ले में तू चली जा, हमार पीछा छूटे, हम सोई जाबे, हमें कौनो जरूरत नहीं ने तोहार। जा महारानी, जा, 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 अरे जा महारानी, तू जा। आई गया, आई गया झंडा के नीचे ना तू, आई गया। अरे हमार नाव है, हमार नाव है मोटका जिज्जी मोटका। पूरे यूपी में हम एकदम जान लिया राज करत हई, राज पूरे यूपी में। और कुछ दिन में ना हम पूरे इंडिया में राज कर, पूरे इंडिया में। देखा ऐसे तू, तू बनवारी हुआ, तू यहीं रही जाबा। आ हम पूरे यूपी, पूरे इंडिया में राज करबे, समझा? अब हम जात हई रसोइया में का, अबहीं हमें चूल्हा चौका में बहुत काम है। आ तोहरे सब तो बस बनाई देहन, पियले पियले पहुड़ी गया, तू पहुड़ी गया, दुलहिन पहुड़ी गई, हम का अबहीं कहाँ लिया है, तो हम चलत ही, ठीक है ना? अब भलमनसी एतनन मा है कि हमरे पीछे आवे के कोशिश न किहा तू। अरे ना, ना, हम ना आउबे, तू जा, बस यही में हमार भलाई है, तू हियाँ जा, हमार पीछा छूटे, जान बची हम लाखों पाई। चली भैया खाए ली, अब बनवारी के जवन है गरिया है बोल के डांटी देहन, चुपाई मारी लेहे वे गए सोए। अब आज बनाए रहन बैगन के चोखा और भात, और वह खाबे, इनका सबका खवाए दे रहन। अब अपनी ताए जवन है कि कोहली में कई के जवन है, हम ही चूल्हवा के पछवा तौना से ढाँक दे रहन है। आ यह भदेलवा में धइ दे रहन पानी खौले का। तो एकरे निस्बत भैया हमार चोरी खुली नाय, देखान नाय। अब भतवा तो भैया वैसन बचा रहा, बढ़ा रहा, लेकिन भैया चोखवा इतना सुंदर बना रहा ना, महर महर महकत रहा है। तब बैगन और टमाटर के चोखा बनाए रहन है। अब बैगनमा जौन है चूल्हवा में भूज दिहे रहन, जैसे मछरी भूने रहन वका, इतना सुंदर के सुअन सुअन महकत रहा बैगनवा। भैया खोखिया से बहुत हैरान ही। आ कौनो काढ़ा आढ़ा होई तो बतावत जाया, तोहरे सब जानत होया तो। पियत ही बने बने, कौनो किंचो फायदा ही नहीं करता है। तब भैया बैगन भूजे रहन और टमाटर खूब निक के भूज ले रहन। अधकच अधकच टमाटर रहा है और वह जौन है दोनों मिक्स कई ले रहन। ओका बढ़िया झार के राखी और खूब सुंदर के छिलका उतारी दे रहन है। भैया बहुत हैरान ही खोखिया से, जरूर बतावत जाया। तनी रोज से हमरे खांसी आवत या, हमका लागत है भैया कहूँ कौनो टीबी उबी त नाही पकड़ लिहिस है। लेनी कहूँ जाँचो वाँच करावे नाही गएन। उहे भैया बैनाड्रिल सिरपवा, उहे बैनाड्रिल, उहे पियत ही, उहे लाए रहे हमरे बनवारी। अब कहा थे भैया झुरुई खांसी में बड़ा फायदा करा था, लेकिन का जनी भैया एक शीशी हम पी डारेन, लेकिन हमरे कौनो असर नाय किहिस। पता ना हमरे शरीरिया में का होइगा है। भैया हमार फुलनही ऐसे दहिये बा, जे देखा तू जानत एकरे मरे जुअर के एकरे गांजा है, लेकिन हमरे अंदरवा से कौनो ताकत ही ना है ना। हम चली थी तो हमरे चक्कर आवत है, खाए के बाद ही हमरे भूख ही नाय लागत, चले के बाद हमार दौड़े के नाय मन कहत, और पानी पिए के बाद हमरे पियास ही नाय लागत। यह हमरे बड़ी बीमारी बा, सबसे भयंकर बीमारी के रूप हमारी है आए भैया। तो कमेंटवा में बतावत जाया भैया, अगर यह बीमारी के कौनो निजात हुए तो हमका कमेंटवा में जरूर लिखत जाया भैया। तोहरे सबसे बहुत बड़ी रिक्वेस्ट है हे भैया बाबू लोग, एकर निजतवा जरूर बतावत जाया। तो भैया चोखवा कैसे बनाए रहे ओका बताए दी तोहरे सबका। तब भैया बैगनवा के रखिया झारि के और टमाटरवा के रखिया झारि के और दोनों के छिलकवा हम उतार लिहे रहन। और उतारे के बाद मा वका खूब निक के हथवा से भैया अच्छे से वका मैश कई दिहे रहन। और मैश करे के बाद मा भैया कचल लहसुन छील के और ओका खूब निक चक्कू से पतर पतर कतरी लिहे रहन। और हरा धनिया कतरी लिहे रहन और लहसुन के पाती कतरी लिहे रहन। और भैया वहमा नून डाल दिहे रहन स्वाद के अनुसार मा। और नून डाले के बाद मा भैया दुई ढक्कन सरसई के तेल डाल दिहे रहन, यानी कि नाई दिहे रहन है वहमा चोखवा मा। अगर तहा सके मन कहे तो अलुइयो वहमा भूज के मेरे लियो, बहुत सुंदर लागत है। लेकिन बात ई रही कि अलुइया हमरे मौके पे घरा चुकी रही, अलुइया नइखे रही भैया, तो हम खाली निखाली से निच्छय बैगन आ वही भैया टमाटरवा के चोखा बनाए रहन है। तब भैया चोखवा बहुत सुंदर बना रहा, ओके साथ ही मा हम हरा मिर्चा भूज लिहे रहन है। तो वह चोखा और भात लेके बैठी है खाए और चुप्पे से बैठी है बनवारी के, उनके सके साथे खाए है, थोड़ी सान के खा लेन, हमारे पेटवा नाई भरा भैया। तो हम कहेन कि दोबारा सान ली, तो चली भैया तो सबसे बतियाते रह जाबे, हली हली खा ली रही, तकर बनवरिया भवानी काटा दहिजरा का पुतवा आएगा ना तो जान लिया कि हमरे नजर लगाई दे, हमार पेटवा फिर झरे लागे, जैसे वह रोजवा झरत रहा भैया। तो वह रोजवा झरत रहा ना तो हमका काल ही से किंचा आराम भवा, जब किंचा आराम भवा ना तो हमरे फिर बड़ी भूखिया खुली, इतनी खुली कि जान लिया आज हम रात के 12 बजे बैठ के खात ही भैया बैगन का चोखा आ भात। यह देखा भैया, यह देखा, इनकई मटका के भतार काटव के। यही चोखा भात खात यहाँ, जब हम खाए बैठा रहन, कहन चोखवा बड़ा नीक है रे, बड़ा चोख चोखा बना है, तंची और दई देनिन चाहुए त ई भतार काटी कहिस कि चोखवा चुकि गवा है, ये नाही ना। अब मटकव ई चोखवा कहाँ रहा है? ई चोखवा कहाँ से लायो तू, जौन अबहीं के बैठ के आधी रतिया के पियलतिया है भला? और हमरे सथवा खाए रहिस रे, तोर ढिढ़वा नाय भरा रहा है, ऐ त आधी रतिया के फिर बैठी गईस खाए। पहिले त ई बतावा तू, झिनकू के बप्पा, ई तू पहिले हमरे मुड़वा पे चढ़ के का करे के बोलत हा, हमरे कपरवा पे, हमरे खोपड़ैया पे, आय? पहिले गलती तो ई आय, और दूसर बात तो ई आय, तू तो सोवत रहा, तू आधी राती का करे के उठा, आय? तू आधी राती का करे उठा, पहिले एका बतावा। और तीसर बात ई आटे कि जवन है, हम तोहरे सथवा बैठे रहन है, तो ऐसे करई हम मसनिया है कि खाए ले रहन, समझा? और ई चोखवा हम निकारे रहन झिनकन के ताई एक कटोरा, और बिलरिया वका दे रही जुठारी। तो ई बतावा, बिलारी के जूठ तुमका दे दी, मनसेधू के खवाई दी बिलारी के जूठ, ओके पाप भोगी हम जाए के सरगे मा कि नरके मा, बतावा, हमका कहाँ पैठारी लागे? बात तो ई है झिनकन के माई कि जो तुहका सूते कहन हमरे लगे पहुड़ी जाओ, तंची गरमाए जाए बिस्तरवा, तो तुहका टाइमे नाहीं रहा, तबे कह देउ तू हमरे भूख लाग है, हमरे नादा मा हमार पेट भरा नाहीं ना, हमार ढीढ़ा वहीं बिस्तरवे पे ले आए खाए लेउ तू। का करे रसोइयो में जौन है, चोराए के खात है, चोराए चपराए के है। खोखी बहुत हैरान कइ डारी है, तोहार खोखी हमरे लागी गए, वायरस हमरे फैली जात है अंदरे अंदर है। बेनाड्रिल लाई रहेन, ओका लावा रहेन, ओका पियू कि नाहीं पियू, पहिले तो ई बतावा तू। और तीसर बात ई है कि आधी रात के हम ऐसे जागा ही कि जे बतावा सोइ गवा, उ आधी रात के उठे ना, मने ओकरे पर पेशाब ही न लागे, हैं? वहू क तो पर पेशाब लागत है। जो तू आधी रात के उठ के अपन ढीढ़ा भरे के ताई उठ सकत हू, तो बतावा हमरे जौन है पेशाब लागे तो हम ना उठबे? का वही बिस्तरवे पे कैली, हैं? तब तो कहबू कि जौन है तू तो बिस्तर पे होई जाए तो कहबू, तू तो जौन है पी के टुन्न भा रहा, बिस्तर पे गील कई देहा, आय? और मने जौन है अगर उठ के हम कहूँ अंगना अंगनाई चौकी में चला जाई, कहूँ अगवारे पिछवारे चला जाई, तो कहबू कि हमका रखावत हा। हम रखावत नाहीं है, तुहें खाए का है तो ई चोरावे चपरावे वाली आदत छोड़ दिया, और परसैधे खाए लिया करा। एक ठी तोहे भगवान पतवा दिहे हैं। अब ऊ देखे आधी रात के तो काव सोचे, मने हमरे बूढ़ा के पेटे नहीं भरत। नाद एकदम जान लिया कि काव कही, अब कादू के नारा होइगा, कादू के नारा। और हम काव बताई? अच्छा, एक काम है झिनकन के बप्पा, तू हमरे मूड़े चढ़ के न बोला, जौन बोले के होए हियाँ सामने आए के बात करा, समझा? बहुत बड़ा मर्द हुआ तो सामने आए के बतला। आइ गेन रे सामने, काव करबी है? काव तोका कहे का है? जौन कहे के होए तौन हमसे कहो। अब ई बतावा भैया, तोहरे सबसे बात करत ही, तोहरे सबके घरे मेहरुआ ऐसे करत ही? करत होइहैं तो कमेंटवा में बतावत जाया, तोहरे सबके घरे का हाल है मेहरुअन के। तो चला भैया, आज का वीडियो यहीं तक रही। वीडियो अगर पसंद आई होए तो लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर कर दिया जाया। और हाँ दोस्तों, ऐसे ही अच्छी अच्छी मस्त मस्त कॉमेडी वीडियो देखने के लिए अर्चना कार्टून कॉमेडी टीवी को सब्सक्राइब कर लीजिए। और हाँ दोस्तों, वीडियो पसंद आने पर वीडियो को ज़्यादा से ज़्यादा अपने नाते और रिश्तेदारी में खूब शेयर करिए। प्लीज़ दोस्तों, वीडियो बनाने में बहुत ही मेहनत लगती है। प्लीज़ दोस्तों, अपना प्यार और सपोर्ट ऐसे ही बनाए रखिए और ज़्यादा से ज़्यादा वीडियो को शेयर करिए। यही आप लोगों से हमारी दुआ है दोस्तों। और हाँ दोस्तों, आप लोग अपने जीवन में खुश रहिए, व्यस्त रहिए, मस्त रहिए और अपने जीवन में आगे बढ़ते रहिए। आप लोगों का परिवार खुशहाल से भरा रहे, यही हमारी दुआ है। और ऐसे ही कॉमेडी वीडियो देखते रहिए, तो देखते रहिए अर्चना कार्टून कॉमेडी टीवी। मिलेंगे अगले वीडियो में, तब तक के लिए बाय बाय, गुड नाइट।